करे कलुआ, स्कूल काहे नाहीं गए बे? साइकिलिया खराब रहा बप्पा। तुहें ससुरउ मार मार के देह तोहार चौरसा कइ देबे। घूमे के रहत है तो साइकिल तोहार ठीक रहत है, और स्कूल जब जाए के होत है तो तोहार साइकिलिया खराब होइ जात है। कही तो नवा साइकिल खरीद दियो, तब कबाड़ सबाड़ साइकिल रही तो रोज खराब ना होई। हम तोहरे इतना बड़ा जब रहेन तो 10-10 किलोमीटर जात रहेन दूरे पैदर पढ़े, और तू यहीं बगले साइकिल से जौन है पढ़े नाहीं जाए पावत हो। अरे बप्पा, तू टेंशन ना लियो, एक दिन तोहार नाम पूरे देश में हम रोशन कइ देब पढ़ लिख के। कक्षा 3 में तू तीन दई फेल भए हो, अब की चौथा बारी नाव लिखायन है, पूरे गांव भरे में नाव हमार रोशन किहे हो, अबहीं कम है का? अब और कौनो नया कारनामा ना कइ दिहो कि पूरे देश भरे में हमार नाव रोशन होइ जाए। अरे तो बप्पा, उनमें हमार गलती थोड़ी ना है। तब केकर गलती है? अरे स्कूल वाले हमसे इतना प्यार करत हैं, इतना लगाव रखत हैं कि वे सब चाहते नहीं हैं कि कल्लू स्कूलवा छोड़ के जाए। यही के नाता बार बार फेल कइ दियत हैं कि जौने हमरे ही स्कूलवा में पढ़े। खाली फ्री के खाना खाइ लेत हो और गांव भरे में लफंडूगिरी करत हो। हम तोहरे जैसा रहेन तो हमार नौकरी लागत रहा, नौकरी। अरे बप्पा, ऐसा सब कहत है कि हमार फौज में लागत रहा, केउ कहत है हमार मास्टरी में लागत रहा, केउ कहत है हमें पकड़ पकड़ लगावत रहे नौकरी में, हम नौकरी नाहीं किहन। ये घिसे पिटी कहानी हम बहुत सुने हैं, हमें ना बताओ। बम्बई में हियाँ गोनी ढोवत हो, कहत हो कि नौकरी लागत रहा। अरे हमार नौकरी लाग रहा, लेकिन हम छोड़ दिहन। छोड़ दिहो? काहे छोड़ दिहो? अरे छोड़ दिहन। छोड़ दिहो? काहे छोड़ दिहो? नौकरी ना छोड़े होते तो आज ई दिल्ली बम्बई जाए के गोनी ना ढोवे के परत। अरे बदतमीज, अपने बाप से जबान लड़ावत है। अरे काहे बेचारे का परेशान किहे हो? तोहरे लाड प्यार का नतीजा है, का बेचारा बेचारा कहे रहती हूँ, बिगड़ गए हैं। एकदम निकम्मा है, न पढ़े न लिखे, कुछ नहीं करत धरत है। निकम्मा नहीं, बाहुबली, बाहुबली। वही निकम्मा के है कि घर चलावत है, घर के खर्चा चलत है, नहीं तो तू जात हो एक महीना बम्बई रहत हो और चला आवत हो साल भर घरे रहत हो। आय, घर चलावत है, ई कैसे? अब ओका तो वही जाने बेचारा। अब बप्पा हो, कमात धमात तो है नहीं, अब खर्चा जान लो कौनो मेर चलत है धक्का पलेट। ई हम समझेन नाई काव कहा चाहत है तै। अब ई जान लियो कि संझक टाइम जब झोरा लेके जाइत है तब जान जाओ कहाँ जाइत है। पैसा तो तोहरे पास रहत नहीं है, तो हमार मजबूरी है कि उल्टा सीधा काम करित है। संझक जाइत है, एक झोरा लेके सब्जी तवाइत है, 8 दिन कौनो मेर चलत है। कहाँ जात है और कहाँ से लावत है, और पैसा नहीं रहत है तब कैसे आवत है सब्जी? हमरे पैसा कौड़ी नाई है तो का भय, हमरे आलू गोभी नाई बोएन बैठाएन तो का भय, और सभे तो बोए बैठाए है। बस बस, रहे दे, समझ गएन हम। अच्छा, यह बात है, तब्बे तो हम कही कि खर्चवा कहाँ चलावत है कलुआ। अब इतना कुल खर्चा चलावे के बाद, घर के काम वाम करे के बाद, मोबाइल में ऑनलाइन पढ़त है बेचारा। अरे, वो मोबाइल में पढ़त नाई है, पबजी खेलत है, पबजी। हाँ। नाही, कोरोना के बाद ऑनलाइन पढ़ाई होए लाग है, तो हम ऑनलाइन पढ़ित है। हाँ, हाँ, ऑनलाइन जब पढ़ाई लिखाई होई ना, तो ऑनलाइन नौकरियो लाग जाई। हाँ, यहीं घरे बैठे बैठे ऑनलाइन नौकरी किहो। हाँ, हाँ, तब और का, धीरे धीरे सब ऑनलाइन होइ जाई। हाँ, हाँ, तब ऑनलाइन खाहू का मिले, ऑनलाइने खाहू लेव, भर जाई पेट। आई तू तो बेचारे का झूठे परेशान किहे रहत हो, वही छोट भरे खाओ। हाँ, ई छोट का है, एकर कारनामा इतना बड़ा बड़ा है कि सुनबो तो काने कहीं धुआं निकर जाई। अच्छा, वो कैसे? कलिया छेदी काका ले जात रहे गोहूं पिसावे चौराहे पर, ई राही मिल गए, कहत के लाओ ले चली पहुंचाई दे। अब लेके गए बनिया वहीं बेच लिस। अब वहर से जौन है चाट समोसा चाउमीन फुल्की लाई के वो नहीं खवाई देस, कहिस के धई देहन गुप्ता यहाँ पीसे का। अब वो तो जहिया आने जइहें जहिया पता चली इनके। अरे राम रे राम, करे दहिजरा के पुतवा। अरे तो का करी अम्मा, वो हरदम हमसे मजाक करत है। वो तो जहिया जइहें पिसान आने छेदी काका ना, जहिया पता चले इनके। का करी, बहुत जीव कचुआए रहे, बहुत जीव कचुआए रहे। मूड़े धई के लिहे जात रहे, हम पहुँच गए। हम कहन, "कहाँ ले जात हो?" कहन, "ले जाइत है पिसावे।" हम कहन, "ठीक है, लाओ, हम ले जाइत है, धई आइत है गुप्ता यहाँ।" बस ले गए, बेच लिहन है। और पहिले तो अपना खायन, चाट, चाउमीन, फुल्की, समोसा खूब खायन। ओकरे बाद एक एक प्लेट वनहू खरती ले आयन, वनहू का खवायन। खूब खुश रहे बेचारे। ई तो कुछ नहीं होए, भगेलू हियाँ से चार चार समोसा चार दाईं लायन है। और जहिया ये गए चौराहे पे मांगिन भगेलू 16 समोसा के दाम, जहिया इनका हार्ट अटैक होइ जाई। मजाक तो ये हमसे सपनम नहीं करिहैं अब। तो भैया लोग, बाबू लोग, वीडियो आप लोग का कैसा लगा, कमेंट करके जरूर बतावें। और जे लोग चैनल सब्सक्राइब ना किए हो, वे लोग रियांशी कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कर ले जाओ। ताकि आप लोग का समय समय पर वीडियो मिलत रहे।